का पूछो थी बच्चा, अब उ काल के बात काल ही रहे दियो, रात के बात के वहाँ के बार बार खोदो ना। का जीजी तू कहा थी कि नहीं, हम ना कहबे, कुल मिला के सभी हँसी कराई हुए हमार, हम का बताई दी। नहीं, ये गलत कहा थी, मैं नहीं भरा। सुनो का भवा, दरअसल ऐसा भवा कि ये कई दिन से रटत रही, "चलो मंगर मेला, चलो मंगर मेला।" तो हम कहा कि चलो टहरी आवा जाए। तो आज हमरे यहाँ खाना नहीं बना, जौने दिन हमका मेला जाए के रहा, तो मर्द सब चले गए रहा आइस खाए, तो तहरी बनाइन और तई बगले से दहियो आई गए रहा, तो दहिवा और तहरिया खावा गा और खाए के चलेन, तो रोज से तई सईगर आज खाई गन। हमका का पता बहिनी कि जाब संझा बीत जाई हुए। और गयन बहिनी जब मेला में यहाँ तो ये लागी खरीदे, खूब खरीदारी करती। अरे ये रुपया मर्द के रुपया रहती, मार खरीदारी करती। तो ये खरीदारी करे लगी, तो हम कहा ठीक है खरीदो। और बहिनी उ धीरे धीरे मिरोरे पेट, और मिरोरे तो हम इनसे, तो हमका कुछ सुबह लागे लग, तो हम इनसे कहा जीजी तई जल्दी जल्दी खरीद लियो और चलो कुछ हमका सुबह लागत है। तो ये कहेन कि रुको हम खरीद लेब तब चलब। अब बहिनी हम पेट दबाए दबाए बैठी रही, ये बंदा खरीदे, ये लाली, लिपस्टिक, फीता, बुंदा सब ये लागी खरीदे, तो हम कहा खरीदो। अब ये खरीदत जाए, हमको बिसात खाना ना भावे, ना लाली लिपस्टिक बुंदा भावे, ना हमका बाबा नीक लागे, ना हमका दाई नीक लागे। बाजे माइक, माइक बाजे, "ई क्या है? ई क्या है बच्चा? इनका पकड़ ले जाओ, इनका पकड़ ले जाओ, पकड़ ले जाओ," इनका कहे लगे। हाँ, इनका पकड़ ले जाओ। जब हम बात करे लागी थे, तब ई लड़का जरूर आ जाते हैं, "अम्मा, 2 ठो रुपया दियो।" मौसी काटा। हाँ बहिनी, तो का बतावत रहन? हाँ, तो ना माइक हमका नीक लागे, ना बाबा दाई नीक लागे। तो हम इनसे कहा, "देखो बहिनी, यह देखो, ई चाउर आए छत पर पसारा है, चिरई कुल चुने लेती, मैं चौ, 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 चौ लागी। जाओ, चाउर उतार लाओ, जाओ, यहाँ बतकही ना सुनो।" हाँ, जो तरे छोटी, वो तरे खोटी बच्चा। तो बहिनी, इनसे हम कहा कि कौनो मेर चलो, ये नहीं मानी। अब ये जब सब खरीद लीन, तब ये उठी, तब ये उठी और हमार तो अब तब लाग रहा है। अब हम का बताइए अपन दुख। अब बहिनी रोके, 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 मौनो मेर मेलक भीड़ से बहिरे आयन। और मेलक भीड़ से बहिरे आयन, तैसे एक ठो मोटरसाइकिल वाला जात रहा, तो उसे हम कहा, "ए बच्चा हमार, तै रुको, तै हमका लिहे चलतो मड़ोप छोड़ देतो बच्चा, हाथ गोड़ हमार बहुत पिरात है, पुरानी आदमी।" तो कहे कि "तू तीन जनी हो साथे आओ।" अरे मरी काटा, उ अस कहिस बहिनी, मन कहिस निकारी सैंडल और मारी एकरे मुँह पर भारत के नक्शा बनाई दी, लेकिन का करी, हमार अवस्था दोसर रहा, न खेदी पाई और न हम समझो। अब बहिनी थोड़े दूर और आगे चलेन और रोके, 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 जैसे लागे अब भाई छूट जाई। अरे बहिनी हो, अब कौनो मेर आगे बढ़ेन तो एक ठो साइकिल वाला भले मानुस रहा, रोकिस लड़िका। तो हम कहा कि "हे भैया, तै हमका बैठा लेतो, लेके चलतो मड़वा तक छोड़ लियो।" तो कहिस कि "हाँ, हाँ, बिल्कुल सुना" किहिस। और जब हम नगीचे पहुँचे, तब वो कहिस कि "चाची हो, हम ले चली तुका, लेकिन हमरे साइकिल में हवा नहीं।" और ई कहि के मरी काटा भगाइस। ओ बहिनी, वही नास काटक, जब मर्द होइत हम, तो वह हमार मारित कि वह जिंदगी में साइकिल चलावे लायक न रहते, लेकिन का करी। अब बहिनी दबाए, दबाए, रोके, रोके, भगवान से मनाई, कतरा जल्दी रस्ता कटे, घरे पहुँची और बहरे भीतर बैठी और नहाए ले दुई लोटा, तब जाए के शांति मिले। अब बहिनी कौनो मेर हम रोके, रोके जब आयन, आयन तो रस्ता में बहुत जनी हालचाल पूछे लगी, हम कोई नहीं बतावा कुछु। कौनो मेर आपन मुँह सुखवाए, सुखवाए, पसीना छूटे कि छुटबे नहीं करे। आयन और जब बहरे भीतर गयन, ओकरे बाद आयन, नहायन दुई लोटा, तब शांति से बैठन और बैठबे किहन, हाँ, तैसे ये सबे हंसत रही, तैसे तुहूँ आई परियो। तो ई होए काल के हमार कहानी। हम तो सोच लिहन कि मेला अब लुटावन दुलहिन न जइहें।